का बताई, पूरा घरा हेरी डायन, हमार मोबाइलिया नाहीं मिलत बिया। कलुआ बैठ के कार्टून त नाहीं देखत बा? हाँ बहिनी, अंजू कार्टून चैनलवा बहुत बढ़िया बढ़िया वीडियो आवत है, उहे हरदम देखत रहत हमार कलुआ। बलाए के पूछी कि जान उहे लइके गवा हुए। कलुआ, ए कलुआ! का मम्मी? कोई ना हटाऊ, तोहार बहुत आदत खराब होइ गए बा। हरदम मोबाइल लइके बैठी जात है कार्टून देखे। पढ़े लिखे के नाहीं मन कहत तोहार, हरदम उहे अंजू कार्टून चैनल देखते रहत है। अरे मम्मी, कब से तू हमका डांटत है? हम कहाँ मोबाइल लेहे हई? अब कहाँ करे ठाऊ मोबाइल नाहीं लेहे है? तब का होई गे मोबाइलिया? नाहीं मम्मी, सही कहत हई, हम तोहार मोबाइल नाहीं लेहे हई, आज एक्को दाईं छूबे नाहीं किहन। अरे मोरी माई हो, तब हमार मोबाइलिया का होई गए? ए कलुआ, झूठ तो नाहीं बोलत है? नाहीं मम्मी, यहाँ कान पकड़त हई, हम आज एक्को दाईं मोबाइल नाहीं छुए रहन है। काल डांटे रहे तब से मोबाइल नाहीं छुएन। दैया रे दैया, तब का होई गए हमार मोबाइलिया? अच्छा कल्लू बेटवा, जा तू पढ़ा बैठ के। पूरा घर छानी मारेन, अंगना हेरी डायन, दुआर हेरी डायन, रसोइया हेरी डायन, येड बेड बिस्तर बिस्तर सब हेरी डायन बहिनी, लेकिन हमार मोबाइल नाहीं मिली। कवनो नाहीं केहू क आवत बा बहिनी कि बाजे तब पाई जाई। सबेरवा बूढ़ा बतलात रही अपने बिटियावा से, जाए पूछी बूढ़ा त नाहीं धरे हैं, लेकिन हमार बूढ़ा त गए हैं मंगरू खिया, उनके खिया आज चूल्हा धराई रसम हुअत बिया, चार ठो मेहरारू हुआँ बटुरी हुई है, कैसे हम पूछबई करब? लेकिन बहिनी, 12,000 का हमार मोबाइल या, पूछे तो परबई करे। जात है चुप्पे में पूछ लियब। भगेलू के माई, कुछ गीत गौनई गावा हो, अब तो चुल्हिया परी गए, का पूरा रसमिया खतम होइ जाए तब गावत जाबू? पुरबई देसवा से आवेला कोहर जी, शुभ सगुन कई कोहरा माटी ले आवई जी, शुभ सगुन कई कोहरा। पुरबई देसवा से आवेला कोहर जी, शुभ सगुन कई कोहरा माटी ले आवई जी, शुभ सगुन कई कोहरा। सेई माटी लियाई दुल्हा कई मम्मी जी, जेकरे ना बियाटा कई परला बियाह जी, जेकरे ना बियाटा कई। सेई माटी लियाई दुल्हा कई मम्मी जी, जेकरे ना बियाटा कई परला बियाह जी, जेकरे ना बियाटा कई। सेई माटी लियाई दुलहिन रानी कई मम्मी जी, जेनकरे बियाटी कई परला बियाह जी, जेनकर बियाटी कई। सेई माटी लियाई दुलहिन कई मम्मी जी, जेनकरे बियाटी कई परला बियाह जी, जेनकर बियाटी कई। केई ना खोदवई रामा पीली पीली मटिया हो, के ना खोदवई रामा पीली पीली मटिया हो। केई ना खोदवई रामा पीली पीली मटिया हो, केई ना खोदवई रामा। ए अम्मा, हमार मोबाइलिया लइके आए है यो? भक्तो दुलहिन, तू जवन बात किहो, मोबाइल चलावे हमरे अउबे नाई करत, का करब हम तोहार मोबाइलिया लाइके? नाही अम्मा, सबेरवा बच्ची से बतलाती रही मोबाइलिया लइके, त हम कही कि जान तू ही धरे हुआ। अरे दुलहिन, 2 मिनट बतियाए के तुहका दई त दिहन है, हथवा में लई लिही हो। अब राम जाने कहाँ तू धरियो। का बताई अम्मा, का जानी कहाँ मोबाइलिया धई दिहन, कहूँ मिलती नाई ना। अरे दुलहिन, आपन नंबरवा बतावा, हम अपने मोबाइलिया से लगाई फोन, अब घरा जाए के हेरी लिया अब्बे बाजे त। अरे जाए बहिनी, मोबाइल त 2 साल से चलावत है, लेकिन अबहीं हमका अपने मोबाइल के नंबर ही ना याद बा। लिया ले, इनका अपने मोबाइल के नंबर ही ना याद बा। कहो बहिनी, अब त कुल होइन गा बाटे, चूल्हवा परी गवा, गीतिया होई गए, अब हम जाई, जाई देखी कहाँ बा मोबाइलिया हमरे दुलहिनिया के। ठीक बा काकी, जा, मुला संझा चली आयु गावे के ताए, पतोहिया के लइके। हाँ, हाँ, चली आउब बहिनी, चली आउब। दुलहिन देखी का होई गे मोबाइलिया। बहिनी, एकाध ठो बन्ना वन्ना गीत गउतू तब सब जनी। पटरी ऊपर पटरी उस पे चलती है रेल, बन्ना बच बच के रहना। पटरी ऊपर पटरी उस पे चलती है रेल, बन्ना बच बच के रहना। भोले भाले दादा तेरी दादी बड़ी तेज, बन्ना दादी का क्या कहना। भोले भाले दादा तेरी दादी बड़ी तेज, बन्ना दादी का क्या कहना। ए चुपाई मारे रहा बहिनी, बस करा जा, अब गौनई उनई ना गावा। एक जनी बेचारा के मोबाइल हेराइ गा तो सबका गौनई सूझी बा। ओ अम्मा, घर से लइके बहिरे ले सब जगह ही छानी मारेन, कहाँ चली गए हमार मोबाइलिया? अरे कलुआ से पूछे रही हू, हरदम तो गेदहरे क मोबाइल पकड़ाए रहत हू, कहूँ धइ रहे होए, हर हर भुलाए गवा होए। नाही कल्लू क बप्पा, आज कलुआ मोबाइलिया छुए नाई रहा। अबहीं सबेरवा हम बतियानेन है बिट्टी से, अबहीं दलनिया में धरे रहिन ही, अब वहीं से राम जाने कहाँ गायब होइ गए। काकी, ए काकी! का बा भैया? ए काकी, तोहार छोटका बेटउआ गंगाराम के खेतवा में परा बाय, दारू पी के एकदम टुन्न भा बा। अहि रे मोरी मैया, यकै हैया काटे का आदत ना छूटे। अरे अम्मा, दिन का दिन ये बिगड़ता ही जात है, कुछ करतू काहे ना? अरे बा सार नाकी में दम मकाई देहे बा। चल देखी त माई। रोज सरऊ कहूँ नाली में परा रहिहैं, कहूँ खड़ंजा परा रहिहैं, कहूँ सड़की परा रहिहैं, कहूँ बजारी में परा रहिहैं। इनका ढोए ढोए लइ ले आई। जल्दी जा उठाए लावा, ना कहूँ सियार उआर अइहैं, नोचिन लइ जइहैं उनका। आहि रे मोरी मैया, ई जब से एके मेहरारू गई एका छोड़ के, तब से ई और पियई लाग। अरे बूढ़ा, इनके यही पिए वाली आदत है, से तो दू मिनट, दू मेहरारू इनका छोड़ के चली गई। तब एकरे हैया काटे के कनघटी नाय हुअति बाटे। आ कहाँ से ई पैसवा पाए गवा दारू पिए की ताई? दरुआ, करे कहाँ पाए तो पैसवा दरुइया पिए के ताई? कवन दहिजरा क पूत तहिका दइ दिया था? अगर हम जान पाई जाइत कवन उछिन्नी गाड़ा हमरे बेटवा के दारू पियावत है, वका हम दनिया पचहड़ कुल यहीं काढ़ लीत। अरे काकी, तू दूसरे का ना गरियावा, तोहार बेटउआ तो खुदे राजा मनई बा, ई तो तीन चार मनई खुदे बैठा के पियावत रहा। अरे मोरी माई हो, एतना रुपया ये कहाँ से पाए गए? आ जानी भौजी, तबैना थैलिया मा से गड्डी गड्डी रुपया निखारत रहे। अरे उछिन्नी गाड़े, कहाँ ते पैसा पाए है? कहाँ पाए एतना पैसा दारू पिए के ताई? अपनो पियत है, दूसरे के पियावत है। मेरे पास बहुत पैसा है, मैं राजा हूँ, राजा। छिन्नी गाड़ू, न एक रुपया कहूँ कमा न धमा, कहाँ से तोहरे लगे रुपया आई गए? राजा भवा हया। अरे मेरी मैया, मेरे पास रुपया की कमी नहीं है। अरे मैं भौजी वाला 12,000 का मोबाइल बेचा हूँ, बहुत पैसा है मेरे पास। ए दुलहिन, जब मोबाइलिया बेच के दारू पी लिहिस, तो कहाँ से तुहे मिलबे करे? हो बूढ़ा, एक तो तोहार बेटवा हमार 12,000 के मोबाइल बेच के दारू पी लिहिन, और दूसरे तू दांत निकारे है। का करी रे दुलहिनिया, केतना तो समझावत है, लेकिन एकर आदतिये ना मानत बियाय। दारू पी के टुन्न बा, कुछ बोलब तो ओकरे असरे न परे। अब होस मा हुए तो वही लागे बोली। एक मारा तुमसे कहत रहन अम्मा, कौनो लड़की देखी के इनका बियाह कराई दिया। आइ जात मेहररुआ, संझा सबेरवा पकड़ पकड़ झोंटवा उखारत, तब की जान सही रहते। का करी दुलहिन, दुई ठौरे त बियाह बियाह लइके आयन, लेकिन दोनों छोड़ छोड़ भाग गइन। ये अपने आदत से मजबूर बा, दारू छोड़ते ही ना आई ना। सोचत तो हमहू इहे है कि बियाहवा होई जात कौनो खान कि जान हैया काटा कौनो राहेन घाटे लाग जात। रामधे ऐसे हैया काटे से एतना हम उबियाई गए है, कौनो कानी, लूल, लंगड़, चाहे जवन मिल जाते, हम एकर बियाह कराई देत। आइ जात हैया काटे के सम्हारत, हम पाइत छुट्टी। रोज पी के कहूँ हियाँ परा रहिहैं, कहूँ हुआँ परा रहिहैं, कहूँ नाली में परा रहिहैं, कहाँ ले हम इनका ढोआए ढोआए लइके जाई? आइ जात कौनो अपन ढोवती इनका। ए बूढ़ा, चाहे इनके बियाह करावा और चाहे गवन करावा, लेकिन जवन हमार चला गा बाटे उ लौट के आए? आज का हमार 12,000 का मोबाइल बेच लिही, बिहान का हमार जर जेवर कहूँ पाई जइहैं, बेच खइहैं ये। परसों ना पइहैं पैसा तो ये घर के बर्तने भड़वा बेच के दारू पी लेइहैं। ये ससुराई कौनो भरोसा बा? हाँ ले हम अपन जर जेवर रखाउब, ताला तूर दइहैं, उठाए ले जइहैं, हम पता न पाउब। हमार भैया हमका राखी बंधाई देहे रहे 12,000 का मोबाइल, आ तोहार भाई बेच के दारू पी गवा। जब तक हमरी ताए 12,000 का मोबाइल लइके ना दियाबा फिर से, आ जबले ये दारू ना छोड़ दइहैं, तबले हम तोहरे घरे देखाई न परब। जात है अपने नैहरे, वहीं रहब। अरे नाही मलकिन, यस काहे कहत हया? आखिर हमार भाईवा पियत बाय, हम त ना पियत हई, हम त ना तुमका कुछ कहत हई। घर मा एक मनई खराब हुअत है त कुल घरन का बदनामी हुअत है। यही मारे पहिले तू अपने भाई के सुधारा, इनके बियाह करावा, तब हम आने आया। देखत है माई, इनके सरऊ के मारे हमार मेहरारू हमका छोड़ के भाग गए। अरे भैया, अब जानत हई बेटा किहे यहाँ, गलती किहे यहाँ, 12,000 का मोबाइल उनका बेच डराइन, लेकिन अब घरा छोड़ के जात हैं, कौन फायदा पइहैं? फायदा कुछ न पाए माई, लेकिन हमार मेहरारू बहुत जिद्दी बा, हम जानी थी वका। अब कैसे न कैसे एकर बियाह हमें करावे के पड़े, चाहे जैसे कराई। अरे भैया, सोचत तो हमहू हई, कहूँ लूले लंगड़ मिल जात, कानिन खोदर मिल जात, वही से हम बियाहवा कराई देती। अरे काकी, एक लड़की हम देखे हई, कहा तो बताई। अरे बहिनी, कैसा लड़की या, कहाँ का या, कुछ बताऊ तू ओकरे बारे में। अरे अम्मा, लड़की तो वही हमरे नैहरवा के बगलिए के हुए, वकई शादी भई रही, छूट छुटैया भई बाटे, यही नैहरवा में रहत है। कौनो बात ही नाई ना बहिनी, ऐसन हम चाहते कर, हमें ले चला बिहान मिलाई लावा। चलत हई अपने पतोहिया के बलाई लेबै, और सब जने जाए के देख लेबै, अगर पसंद आए जाए बहिनी, तो वही लागे मंदिरे मंदिरे में बियाह कई के लियाइ लाउब। अरे अम्मा, देखब हमरे सबकी खान बा एकदम, आ कौनो उमरियो ज्यादा नाई ना। अरे बहिनी, बस बहुत ठीक बाटे, लइके चला बिहान हमका, हम आपन वही तय तमाम कइके इनके कई डराई बियाह बहिनी, छुट्टी पाई। ले चल भैया, वही हौदो में का डाई दे, अब टिबुलिया चलाए के नहुआई दे खूब कई, कुल नसवा उतरी जाए। आ फूंका परे जाए। पिए वाले तो बढ़िया पी के मस्त रहत है, परेशानी तो घरे वालेन के झेलक परत है। हेलो, हाँ, कहाँ हया? अरे कहाँ जाब, यही अमवा बगिया में बैठा है, तोहार इंतजार करत हई, कब अउबू? अरे अबहीं हमार दोनों भौजी घरहिन हई, अब्बे जवैया है गेहूं काटे, अब्बे जब चली जइहैं ना तब आउब। अच्छा ई बतावा, चटवा चाउमीनिया लाए है कि नाय? अरे चटवा लाए है, चाउमीनिया लाए है, गुरही जलेबिया लाए है, कुल लाए है डार्लिंग, जल्दी आवा, हमार मन नाय लागत बा। अच्छा ठीक बाटे, अब्बे जाइन वाली हईन भौजी ओजी खेते, अब्बे जैसे जइहैं तुरंत हम आउब। जा दयू, इनके यही आदतिया से तीन तीन भतार छूट गए, लेकिन तबो इनके आदत नाय छूटत बिया। का जानी का ये करबे हई। चलत हई बड़की जिज्जी से बताउब। अच्छा ठीक बा, फोनवा धरा, ना कहूँ भौजी ओजी देख लेइहैं ना तो बवाल होई जाए। चलत हई इनके जतनी कदरथना बा ना, सब आज जिज्जी से बताउब। जिज्जी, ए जिज्जी! का वा ललकी, काहे गोहरावती रहे हमका? ए जिज्जी, जवन दिन साल से लेके बड़े सबके खपड़िए पे बैठी है। अब भाई देखे ना कि छोरा के मुंह से बतलात के नहीं। अब बोले बा। अरे बहिनी, वैसे तो हम परेशान होई जात हई, पर अपनी आदत से बाज ना आई है। इनके यही सहूलियत के जाती, तीन तीन भतार छूट गए इनके। लेकिन तब इनके कौनो गति गम नाई ना बहिनी। इतनी काम ये कर रही है जिज्जी। काम कर रही है का बहिनी, नकिया कटई है अपने सबके, और काम कर रही है। अब वो तो चला गए, दुनिया धाम तक दोनों जने। इनका अपने सबके खपड़ी मुंह की तरह कटाई छोड़ के चला गए। भाई इनके कुल पकड़ दिया, अब बाप भाई ये नहीं ना, तकिया का डर रहे। वो तेरे बाप भाई ना, पकड़ के दो चार सोटा लगाते, दिमाग सही हो जाता है। अरे दीदी, हम तो कहे थे, कौनो लड़का छिटका जात, नहीं तो बेटा, मंदिर से संदिर में बियाह करके इनका खदिया दिया जात। अरे बहिनी, लूल ललंगड़ा काना खोदत कौनो लड़का मिल जात, तो हम इनका कर दी बियाह। ए दीदी, तू अपने नैहर वाली पता लगाओ, हम अपने नैहर वाली। कहूँ कौनो छूट छुटैया वाला लड़का मिले, दोनों मेहरारू छूट गए हुए, चाहे दो चार टुकड़ा रहे हुए, तब कई दिया जाए। हाँ बहिनी, आज हम अपने नैहर फोन करके पूछब, आ तू पूछ लियो। हम कहत हई, तू सब जने कहाँ लइके जात हा हमका? चुपाई मार के चली चला ससुरऊ, तोहरी जाति हमार मेहरारू हमका छोड़ के चली गए नैहरे, लौट के आवत ही नाई ना। आज हम तोहार बियाह कराइन के मानब। कहत हई हम ना करब अब बियाह केहू से, तब काहे ना तोहरे सब मनत्या? इन्नी गाड़ू, दारू पी पी बौराबा, बियाह ना करबा। चला अब तोहार बियाह कराए दिया, तबे तू सुधरबा। अरे बहिनी, अबहीं केतनी दूरी बाय घरा, ई उछिन्नी गाड़ा मारे बा, नरक कई देहे बा। से अभी चलत नाई ना। जौने के मारे हमरे सबे का बताए नाई कि कहाँ लइके जात हई, कहाँ नाई लइके जात हई। देखत यह सोझे चप्पल तक नाई पहिरे बा। कपड़ा तो पहिरबे नाई की बहिनी, चप्पल के तो बतिये छोड़ दिया। सोचत हई बहिनी कौनो खान बियाहवा कराई दी, कपड़वा तो बदिये में पहिर लेई है। अरे अम्मा, बस वह देखात बा उनके घरवा, उहे तवा जौन अगवा निबिया पेड़वा देखात बा। चला बस पहुँचिन गयू। घरा तिहे हुए अम्मा, केहू देखात नाई ना। अरे बहिनी, हई हो केहू? कोहो बहिनी, बनवारी घरी है हुए? हाँ बहिनी, इहे घरा होबे करे, वह हमार बड़काऊ हुए। कहा का काम बा? बहिनी, तोहरे घर में केहू लड़की बा शादी करे के ताईं? नहीं के देखा आए है हमरे सब। अरे बहिनी, हमरे सब त इहे चाहतीन रहन, जल्दी से केहू इनका लइके जात, हमार घर पाखा हुआ त। अरे बहिनी, पहिले काहे नाय बतायो? अच्छा, यहीं रुका, हम जाई पलगा वलगा ले आई, बिछाई बैठा, तब बातचीत हुए। ए जीजी, जीजी हो, लावा जल्दी पलगा वाला जाए बिछाई। बहिनी, हमार यह लड़का हुआ जौन हमरे आगे बैठा बा, इनहीं के बियाह करे के बा। यह जौन अगवा खड़ी है, इनहीं हमार नंदिये हुए, इनहीं के बियाहवा करे के बाटे। और छूट छुटैया होई चुकी बा। देखा अम्मा, हम कुछ छुपावे के नाई ना, ये हमार नंदी हुए, आ इनका छूट छुटैया होई गई बाटे। कौनो बात ही नाई ना बहिनी, कौनो दिक्कत ही नाई ना हमका। लेकिन ई बताओ बहिनी, काहे ताईं छूट छुटैया भय है? अरे अम्मा, अब तुमसे का बताई, इनका मनैवा जवन रहा, वो बहुत नकिष्ट रहा, नशा पाती करत रहा, इनका बहुत मारत पीटत रहा, वही के मारा छोड़ दिहिन। वैसे बहिनी, हमें छुपावे के नाई ना, हमरे बेटउआ के एक बियाह भा रहा, लेकिन उहो छोड़ के चली गए। ऊ काहे अम्मा? अरे बहिनी, जौने से बियाहवा केहे रहन इनके, उ मेहररुआ बड़ी बदमाश ही रही, दूसरे से बतलाती रही। अब तू ही सब जनी बतावा बहिनी, जियत माछी केहू लील पावत है भला? एक मारा हमरे सब का छोड़ दिहन। अरे बड़की जीजी, बस एकदम इहे रिश्ता एकदम बढ़िया बाटे। अब तुरंते रिश्ता फिक्स कई दिया, आजे बियाह कई के पठाई दिया इनका। अरे ललकी, सब कुछ तो ठीक है बा, लेकिन हम ई ना समझ पावत है, ई लड़िकवा इहे बंडी लुंगी पहिर के आए बा, आ गोड़े में चप्पल तक नाई ना। यक्को माजरा हमरे समझे में नाई आवत बा, जबकि बड़का भाई जूता मोजा कुल पहिरे बाय। कहो अम्मा, हम ई ना जान पावत हई, तोहार बेटवा चप्पल तक नाई पहिर के आया है, काहे ऐसे नंगे गोड़े रहत है? अब मनई नाते रिश्तेदारी जात है तो कम से कम पैंट बुशर्ट तो पहिर के जात है, ए फटही फटही बंडी पहिर के आया है। ऐसन बात नाई न बहिनी, कपड़वा प्रेस करे के देहे रहे और टेम पर लइके अउबे ना किहिस दहिजरा क पूत, तो हमरे सब कहन चला वैसे चला देखि आवा जाए। हाँ, वही के मारा चला आए वैसे, और वैसे कौनो बात ही नाई ना। अरे नाही, ये सब जने झूठ बोलत हैं। ये हमका जबरदस्ती लइके आए हैं इनके सब, और हमका पता ही नाहीं रही कि हमरी ताईं मेहरारू देखे आए हैं। काहे के भैया जबरदस्ती तुमका लइके आए हैं? तू बियाह नाई करे चाहत है का? हम अपने भौजी के मोबाइलिया बेच के और दारू पी डरायन है, वही के मारे हमार भौजी रिसिया के भाग गई बा। हमरे भैया से कह के गई बा, जबले इनके बियाह ना कराए दिया बा, तबले हम आउब ना। वही के मारे हमार भैया हमार जबरदस्ती बियाहवा करात हैं। हम रोज पी के कहूँ नाली में परा रही थी, कहूँ खड़ंजा परा रही थी। हमार भैया उठा उठा ले ले जात है कि तो हमार माई। भैया, तब हम अपने बेटी के बियाह ना करब तुहसे। अरे जीजी, दरुहा हुए चाहे शरबिया हुए, कइ दिया तू बियाह, ये जाती न अपने सब छुट्टी पाइत। नहीं ललका बहिनी, लूल होते, लंगड़ होते, चाहे एक आँखी काने होते, चाहे काने से बहिर होते, तब हम अपनी बिट्टी के बियाह कइ दीत। लेकिन ये दारू पियत है, इनसे अपनी बिट्टी कतई हम बियाह न करब। जा भैया, निकल लिया पतली गली से, ई दरुहा मनई लइके। दरुहा मनई त कतई हम बियाह न करब, चाहे हमार नंदिया जिंदगी भर हमरे मुड़वा बैठी रहे। जा ससुरऊ, अपना तो दारू पी के बर्बादे हुअत हा, अपन जिंदगी खराबे कइ लिया, अब हमरो खराब करे पे लाग गया। तोरी जाती हमार मेहरारू हमका छोड़ के चली गए। कहे रहेन इनसे सरऊ से कि चुपाई मारे बैठा रहा, कुछ बोल्या ना, लेकिन ई मारी सब भरभंड कइ दीस ना, आज बियाह पक्का होइ जात। कहा बा भैया, अगर घर मा एक मनई दरुहा निकल गवा, तो घर के सारे मनईन के जिंदगी बर्बाद भी आए। इसलिए भैया नशा से दूर रहा जाया, नशा अच्छी खासी हंसती खेलती जिंदगी बर्बाद कइ दिया था।